ए भैया, पैसा कमा के खूब ढेर के घरे भेजल जाई। हम तो अपने माई कहे बाटी कि खूब ढेर के पैसा भेजब, जना आरिया बगलिया वाले एकदम जरि जाए, लेकिन सब लोग मानते ही नहीं हैं बे। हाँ यार, अपने लोग पढ़े लिखे तो हैं ही नहीं। कहते हैं, "ये साला पढ़े हैं नहीं तो कैसे नौकरी करते हैं?" यार, वही तो मुझे भी नहीं समझ में आ रहा है। अबे रख फोन, धंधे का टाइम हो गया। कब अबे तो ये धंधा के समय कब फंसे से ना आए बे। लौकल तो बड़ा संधू, अपना अदा के जाल से माल फंसावे। हे भगवान, तक दियो सुन। अरे करे जावा ना, देख ले भर पेट। ना, ना, सोनू डिस्टिली हा। ना रे, सोनू डिस्टिली ना हवे। ना रे, सोनू डिस्टिली हा। अरे, वो मियाँ खलीफा हवे रे। ना, सोनू डिस्टिली हा। ना रे, छिनरी है, छिनरी। उतर, उतर। अरे, छेद हो जाए। ए मागुआ, एने आव। हमरा के बुलौले का? हाँ, बेचारे भाग हियाँ से। हे जी, इधर आई ने। हार ना मानब साला के, एकरा त पटा के रहब। तीन प्लास्टिक कितने में देबू? 50 रुपया में। तोहार आदत छूटत ना ये बे ना, इतना खूबसूरत पाई लागत ही। हम कबाड़ के बात ना करत हनी, कपाड़ के, कपाड़ के। फ्री में लेबा का? कहाँ जात हवा रे? हमरा के जाए दा, हम कबाड़ बिनीले, हमरा का घर पैसा भेजे का है। ना, कहाँ जात हवा? हम घर जातानी। कहाँ? सुना ना हमार सोना, केतना निक लागत हो। अरे यार, हमरा तो कुछ ना भेजत, हमें जाए दा। नहीं, कहाँ जात हमार सोना, तो कोई चीज बताई? हाँ। जवन है, उ तोहार करीबुआ है नहीं? हाँ। ओका कुछ बताओ जिन, हमार दू जने चक्कर चलता है। ना, ना, ना बताई, ना बताई। साला, अरे साला। रे साला, उधर मुड़ कर, उधर मुड़ कर। अरे साला, एकदम से छिनरा दोस्त निकल गइल। ए जी, चलिए ना, हमरे भूख लाग बा बड़ा। का खइबू, का खइबू? अरे, जौन खिया दे। खियाई ता, लेकिन ई साला मौका के सामने ना। अरे, अब चला ना, चला। चले ना, हे। हाँ, चला। अब कोनवा में चल जाए। अरे साला, भैया के भुला गइला, अपने दोस्त के भुला गइला तू। हम चाची के यहाँ जाके बता दे तोहरा के, चला। हम मामा के यहाँ भी बता, बुआ के यहाँ भी जाके तोहरा के बता दे। तू अपने दोस्त के बता दिया। ले जा, ले जा साला, ले जा। कौनो जेबा में रख ली? अरे साला, आइला 500 रुपया कबाड़ बेच के किन हई। बाग जी, आप तो एकदम हीरो नियन लागत हैं। हई देखा, तोरा खातिर स्ट्रेट करे लेल बानी, निक है कि ना? एकदम, एकदम हीरोइन लागत यहाँ। अरे, कहाँ जाताड़ू? अरे, जब पैसे रखे रहिए, फिर न मिले अब। अरे, अरे साला। अरे जी, आप तो एकदम सुनर बात है। कतने सुनर है, और तोरा केहू का बोलत रहे, लव लेटर देत रही का हो? अरे, बहुत गंदा गंदा चीज लिखे रहा। कहत रहन रात के इतना बजे हियाँ आया। कहाँ का लिखेला हनु सालवा? अरे, जौन आपन दुआ ना बा। अरे, जाने दो साले को, नंबर दिया था, तो आपन नंबरवा दे दिया। मोबाइल ना चलाई तो ऐसे, ये तो रोज आई जाई थी। ई ला 500 रुपया धर लिहा, बाकी कहाँ चले के बा? चले के ना, अब ऐसे रोज हिंसा आई जाइले रोज। तो का मिलबा? ना, हम यहीं पे रोज आई जाई थे। यहीं पे आवे जावे ला तो मिल ना पाउबे ना। चलो ठीक है, ना मिल पाउबा तो हम भी यहीं डेली। का रे, केतना कमैले ह रे? 1000। ई कौन मुँह ना रे? ई हमार भतार या भतार। चल रे, और बंदे, और बंदे हैं।